का भा अम्मा, तोहरे इतना अर्जेंट काहे बोलवाऊ है? अम्मा अम्मा जिन कहा, हम अम्मी बनै वाली है। ई काउ कहत हउ अम्मा? ई काउ नाहीं, हम अम्मी बनै वाली, तू पापा बनै वाला है। अब का होए? अब का होए, लइ चला, चला, हमका भगाए लइ चला। कहाँ भगाए ले चली तोहका? बुढ़ऊ कहाँ जइहैं? बुढ़ऊ जाए भाड़ में, आवा चली मऊ तू भाग चली कतऊ। का बुढ़ऊ अपना सोवत है, बिटिया दमाद आवत हैं। बिटिया दमाद आवत हैं त का इतना सजी बजी यहू? त का करी सजी बजी ना, वैसे रही फुहरियन की नाई। बुढ़ाई गयो लेकिन सजावट नाई जात बा, फुहरियन की नाई करत हउ। बेटवा दमाद अइहीं, उ बिटिया दमाद जब आवत हैं त तू का सजत हउ इतना बतावा? त का करी ना सजी, लिपस्टिक उपिस्टिक लगाई, हमार दमाद आवत त देखे ना। आज हमार सास सजी बे निक्के। अच्छा, ओका देखावे सजी हउ। और का? हमका देखावे कबहू ना सजू है। का करे तोहका देखावे बदे सजी? और का, दूसरे के सभे देखावत है, दुनिया देखावत है, दूसरे बदे सजी है। हमका कबहू ना देखाइन कितना सज के रही थे। आज देखा सजी है, दमाद आवत बताऊ। तो का करी सजी ने? आए कहता हूँ, जैसे कहानियाँ बनी, दमंदो ससुइये भाग वैसे ना करत रहता हूँ। हाँ, करत तई भगवैया ही। भगवैया ही। इतना सजा ना करा बुढ़ाई दे आए। जानत हउ जमाना बहुत खराब बा। तो का करी, दिन भर ओलरा रहबा यहीं तो। ओलरा रहत हमहू कबहू सजा तोहका अखरे तब कहबू बुढ़ऊ के सजा बुढ़ाई दे आए। नाही जा सजा हमका नाही अखरत है। नाही तब कहबू चार मनई से बुढ़वा देखा बहुत सजा बजा कतौ कौनो बात बा। ज्यादा बकवास जिन करा हमसे, जा बजारे पनीर उनीर लावा, मीठा उठा, तेल मसाला लावा, बनाई आज। आए जब आवत हन बने तो हइये का में पूछे के बा, हम जाते बाजार से लई आउब, तू चला अपन घरे काम देखा। हाँ तो जा, पानी आवत बा। पानी आवे दे, गल न जावे। अरे पापा, नानी की चलता हम एक आध महीना ले हुई रहबे, तोरे से चला आ जा, लेकिन हम हुई रहबे, आम वाम खूब बढ़िया से खाई के आई। घरे ससुर आम खाए के नाहीं खाना है तो? अरे वही अमो निक नाहीं रही है कि अमो निक रहत है। नानी खिया रही है, पढ़ाई लिखाई ख्याल ना है ससुर के। अरे हूँ स्कूल बाटे। अच्छा बताओ, तू केथा बदे चलत हा? तो चलत ही है, तोहरे my phone करे, उनकर गोड़ पिरात बाटे, चली न देखे, बताओ तहु, बताओ कहीं सूचना दे दमाद के देखे ना आयन है। अरे तो हमका बताए दे तो हम चलिए, तू का परेशान भया? अबे धानो तो ना लाग बा। तो तू देखबू, तू देखबू, हम देखब, हम देखब, हमहू के देखे के चाही। अच्छा चलो, लेट होत बाटे। लेट होत है। धनवा के लगाए? और चला, चला ससुर, हुआँ छेड़ गोरी कुल चरावे बाटे, के चराए? इहे पड़ा रहबा, घुमरी घूमबा, नानी खिए। अरे न कुल बेच दा। तो हाँ, बेच देबे हम, मजे पैसा मिल जाए ससुर, ज्यादा जबान चलाउबा तो। हमका के ले? का हमेशा लड़कवा के बिगड़त रहत है? चल। चल, चल, करत है। माई, ए माई, कहाँ गई माई? लगे का है बिटिया, का चिल्लात हो? अरे माई, पा लागी। खुश रहा। अरे हे ना दिगाड़ू, ये का करता हा? कैसे का करता है? तोरे लाज शरम बा कि नहीं? गोड़ नाई धर पावता, गले मिलता हा। दमादे से गोड़ नाई धरवाई जात, भेंट अकवार के जात है। अरे माई, तू पगलान गया हू का? दमादे से गले मिलत, बिटिया से मिलबे ना की। तो का भा दमाद हन गले मिलत ही तो? अब हम इनकर गोड़ धरी बतावत हू है, सासू हन तो? नहीं, ना धरबा हो। हम गोड़ ओड़ ना धरे थे। अम्मा जब कहा तहिन गले मिल जात, हम मिल ले गले। वो तो कहीं ना, तू पहले न गले मिल गया। फोनो बताए रहिन गले मिले खातिर। अच्छा नानी, जाए हम खेले। जा खेल गया। खाना वाना ना दे तू गवहिया का? अच्छा ही बतावा, खाना नाही, दिन भर में चार दाएं ठूसा थे भैंसऊ। अहीं पता नहीं कितना मोटा कोल हुआ ही। दमादे के ज्यादा फिक्र, बिटिया के ना फिक्र बा। बहुत दोबराए गए हन गवहिए। खुनवा चूसत हइन तोहरे बिटिया त दुबराब ना। नसिए नसिए खुनवा चूस लेत हइन। हाँ, नदी गाड़ू, हम चूस लेत हई, मोटाए कोलू भई गए। और का कहे, तू ऐसे ही यहाँ दुबराए के लकड़ी भया ना। चला गवहिया, आवा चली घरे में, इनका रहाई दे। हाँ। चला अम्मा, वही काजू किशमिश हमें खियावे, एक आध महीने मोटवावा ना। चला ठीक बा। हाँ। चला। जा माई, तू हमका नहीं मानत हूँ ना। बूढ़ा, ए बूढ़ा, कहाँ गई बूढ़ा? काय बाबू? का है बाबू करता है? हे, ये घरे सामान लावे बाजार से, लेके आई यही। अरे देखा कुल कहाँ लेके आई है? अरे ये तोहरे दीदी और जीजा आज आवत हैं, उन्हीं खातिर ले ये पनीर बा, ये ठंडा उंडा देखा कुल लीन है ये। बाबू! का? तुमका ये फालतू ही बोला, तुमका नियत सही नहीं रहता है। अरे ये तो अब नात बात है, का करी, कह दे जिनियो हमरे हिये। अरे नात बात एक दिन खोसन जानता है कि नहीं, उनका अब कहे करे वहीं घरे रहा करें अपने। नाही, नात बात कहूँ कहूँ अहीं जहिन, हमहू सब क्यों जब भगा देहिन। हम्मा लेकिन ये अच्छा नाही लागत ना। निक लागे चाहे बेकार लागे, आई हन उनका सेवा पानी होए। हाँ? का बुढ़ऊ लइके आया? हाँ, हे लइके आई गे। आई गे हन का? हाँ, आई गे हन। कहाँ बाटेन? घर में बाटेन। अच्छा। आए था ना, सामानो लइया धरा, अब भेज दे रच के, मिल ले हमहू। लावा चली बनाई जात है, पठाई थे। हाँ, पठाई दे। बाबू देखा, हमें बिदे कुछ ना लेके होता, लेकिन उनका सब बिदे लेत आई यहाँ तू। नात बात खियावे के चाही, सेवा करे के चाही, तो घरे के मनई है, चाहे जब खाए लिहे। पालागी बाबू। खुश रहा, खुश रहा। का करे तू हियाँ चला आया, बताओ एका पहले। अरे ससुरार है ना आई। ससुरार है तो हमेशा पहुँचे रहा हियाँ? हमेशा का पहुँचे ही है? सासू अम्मा फोन किहन, कहे उनका गोड़ पिरात आई, वही आए थे देखाई। देखे आई है? हाँ। उनकर तो गोड़ तो रोजे पिरात रहत है, तू रोज दौड़ चला उबे हियाँ। अब भाई कहीं न पिरात बाटे, हमसे जब रहा ना आई कि हम कहे चलते ही देख लेबै। देखा बाबू, अब की बार आए लेकिन अपना आवे चाहे इनके, ये आ नहीं सकते, ठीक है? देखा, इतना गुस्सा ना, नात बात ना आवे दिया, कौन दिक्कत बा ऐसे? ससुरार है ना, अब बतावत हा, तोहरो बियाह शादी हो, तू न जाबा? नाहीं, हम ना जाब केहू खियाँ। हाँ, तो तू जिन जा, तू जिन जा भाई, तू बात व्यवहार जिन बनावा, हमें बनावे पड़बे करे। और कैसे देखुआर हैं, कहबा ससुरारी हम ना जाब, बियहवन करे तोहार। हैं? भाग गया देखुअरवई। काहे भाग जाई ही? काहे ना भाग गया? काहे हम बिटिया बियाहे, हमरे कबहूँ आही जाई ही ने। बकवास जिन करा हमसे, ससुर जी हम आए बाटी, अब रहब हम कुछ दिन, तब जाब, ठीक बा? हाँ, ठीक रहा। हाँ। देखा, ये रहा, वह ना तो का ठीक है। कह दें का हमारा मूड जिन खसका हमारी। शाम ले बोरी बिस्तरा पर मार निकल दिए, ठीक है, यहीं से। तो हम निकल जाए यहाँ से। बाबू देख कैसे बोलते हैं। जिन बोला ना, नात बात कहन का गुस्सा लगवावत है। तुहिन चूनी चढ़ाए और कुछ ना जाने, हम जानता है कि नहीं, हम जाते ही। हाँ, जा तू, जा घूमा खूब, बौराई करा। अगर बोली है, तो हम गुस्सा के भाग जा, फिर बेइज्जती होत है। ना, भागा जिन रहा तू, 2, 4, 6, 10 दिन रहा, कौन दिक्कत ना चिल्लात के भाग, अब ये जान ली है। ना ही चिल्लाना ही रहा तू, उनका ऐसे बोले दे, पागल है ना। चला गवही पूड़ी पनीर बनी बा, खा लिया। बन गया अम्मा? हाँ, बन गया बा। अच्छा अम्मा, तोहार जवन गोड़वा पिरात रहा, कौन पिरात है ये? गोड़वा ना पिरात रहा गवही, उ तो देखे के मारी तोहका बोलाए, बड़ी माया लागत है। अरे सासू अम्मा, तू कितना हमें मयात हो, हमें खुदे तोहार याद आवत है, बहुत हचक के याद आवत है, ये जान ला। तू जैसे बुलाओ वैसे हम फाट पड़े हैं। बहुत माया लागत है गवहिया तोहका। हाँ, तो हमहू के माया लागत है अम्मा, लेकिन तू इतना मानत हो, एक तो आज जौन बिटिया बाटे ने, एक तो देखे लायक ना बे, ऊपर से चाय चाय करत है, खुनवा चूसत है हमार, जवन टेंशन दे रहत, का बताए तोहसे हम। हम तो सोचत रहे ओका न लिया के उतना तब। अरे उ माने से, काहे कहाँ चलत, हम कहे तोहरे नैहर जात है, कहत बाटे चला हमहू देखब माई के। हम कहे ठीक बा चल, कौन टेंशन बाटे है। अच्छा चला खाई ले। हाँ। बिटिया हाँ मड़इये में बैठी बे, बुढ़ऊ नाई हन, कतहूँ गए हन। हाँ। चला खाई ले खानवा घर में। घर में खाए कहाँ सोवा जाए? वहीं चला सोए उठे घर में। हम तोहरे लगे सोब तब। चला ठीक बा, चला सोई जाए। हाँ, बिटिया उटिया करू अपन ही मड़ई के लगे रही हैं। चला ठीक बा। हाँ। वही बिदेत बोलाए है तोहका। चला तब। चला। हमरे खेलत खेलत भूख लग गई, चलती नानी से खाना मांग के खा लेबे। हे नानी, खाना दे दे। केस पापा नानी लगे सोवा हन। चलती अभी नाना से अम्मी से बताए देबे। हे नाना। का? नानी ना हमका लेके ना सोइन, पापा को लेके सोई गई। केस पापा के लेके सोई गई? हाँ, सोई है पापा को लेके। उनका लेके सोई दमदवा के? हाँ, हमका ना सोवाइन, अपनो सोवाई दिन हमका। कहाँ देखे तई? हम घर में देखे है। का बा बाबू? अरे, जवान दमदऊ आई है ना, द कहाँ बूढ़ा लगा सोवा हन? कौने बूढ़ा के लगा सोवा? तोहरे माई के लगा, और कौन बूढ़ा? अरे नाही बाबू, ऐस नाही सोई सकते न, ऐस नाही कह सकते न। अरे नानी, पापा के लेके सोई यहीं। सही में कहत है? हाँ अम्मी, सही में कहत ही हम। झूठ तो नहीं बोलत है? नाही, हम खाना मांगे करे देखे सोई रही। ऐसन कर, तू यहीं रह, हम जाते बे देख का आइथुन का। अच्छा बाबू, जानता है जब हम आए ना, तबे माई की नीयत खराब रही है। के कहा गोड़ धरे के दमादे के ना तो गले मिलवत ही। आए जब सुनी ना आवत दमादवा ना, बहुत सजी बजी रही दकेस। रोज ना सजत रही हुई ना? ना, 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 आज हमका शंका कुछ बा, चलते बे देखी थे, मैं बैठे रहा, हम देख का आवत ही। ठीक बा। ए बूढ़ा, बूढ़ा, ए बुढ़िया, मरी गई क्या? का हुआ है बुढ़ऊ, केस चिल्लात हा? केस चिल्लात, केस इनके लगा लेके सोई हूँ। का करी, जंगल में घर बनाया है, डेरात रहा, दमाद आए सोई गए त का करी? अच्छा, डेरात रहेन। हाँ, डेरात रहन, का भा सोई गए। जंगलवा में जैसे लग रहा लकड़बग्घा बोलत बाटई है। हाँ, तू डेरात रहा। हम डेराई गए हैं, हमारे अंदर सोई गए, कौन दिक्कत बा? कौनो दिक्कत ना इन्हें, सोवा खूब, खूब मौज करा दूँ इन्हें। इनके सब शर्म ना लागत बा, इनकर सास इनके लगे सोवन जाए की। अरे, तो हम भुईं सोवा रहे हैं, उल्टा पुल्टा जिन बोला, ठीक है? वाह, नतियवा देख के गा, कहा एक ही खटिया दुइये सोवा हैं। हाँ, ते गोड़वारी रहे, मुड़वारी रहे हैं। हाँ। हाँ। अच्छा। दमाद हन का भा, बेटवा त असमान होत हन, सोई गयन त का होई गे? चला ठीक, कौनो बात ना है, लेकिन अभी गलती ना की, ऐस ना करे के चाही, जे सुने का कहे। केहू सुनाबे जिन करता, तू जानता अपने कान में रहे रहा। हाँ। हाँ? कैसे आवत है, ऐसे उल्टा पुल्टा काम करबा, कहूँ कुछ दिक्कत होए तो समस्या होए तो गाँव हल्ला होए। कौनो समस्या ना होए बाबू, जानता है, कौनो टेंशन ना है, नहीं जाना। हाँ। हाँ, अब हम मतलब बाटी है तो डरात ही, का करी रात बिरात, कहाँ जाइत? हाँ, जंगल में घर बटबे की। पाही प सोवत हा, हाँ, वो काजनी कहाँ सोई यही नहीं। टोवत टोवत कैसे आए हम? गरमात रहत गाय के बहरे सोइन, हम चला गए पाही पे। ठीक बाटे, ये जा अम्मा खाना वाना बनावा ना। चलो ठीक। ए दुल्हनिया, छोटकी। हाँ अम्मा। बहिनी हमार बहुत अचार खाए के मन कहत, धरे हो तू देतू एक फाँकी। हाँ धरे ही, अच्छा रुका लावत है। लइके आवा। ला, अचार खाए के मन कहत बा। ई तो छोटकी तोर अचरवा बहुत निक महकत बा। ए, निक ना महके, निक बनाया ही त। अरे। ई बतावा, बुढ़ाई नाई तोहर अचार खाए के मन कहत है? पता न जैसे मेरे बुखार उखार वैसे मन खराब भव, पता न काहे के। आई हो दादा, हम्मे त लागत बा कि दाल में कुछ काला बा। आय चुप रह, तू का ई बोलत हऊ रसीले तू? अच्छा रुका, अपने जेठनियो के बोलावत ही, खात रहा तू। अरे, बहुत नीक बा। ए दीदी, हे आवा, अम्मा के देखा आज के अचार खाती हैं। ए बहनी, का हुआ है? का करी, मेरे जैसे बुखार लाग बा छोटका, का करी, बहुत खाए के मन कहत रहे, जैसे मन खराब भा, जैसे मुँह पंछियान वैसे। अरे, कौनो बात बा का तहार? कवन बात बहनी, का दुनू जनी बोलत हऊ देवरान जेठान? अच्छा, लावा तहार हथवा देखी। आए हथवा में अचार लेके आओ, हथवा देखबू। लागत बात कौनो दाग मकालब तोरे लड़के होवइये बा। चुप रह तू तो, हूँ का जानी का बोलत है, बुढ़ाई दाएं तोका जाना हमारे लड़के होए। बहनी, बेटवा बिटिया बियाह करे लाग, तू बुढ़ाई दाएं, ई का करत हऊ, लड़के होवावत हऊ? चुप रह तू, अब तोहरा अचारो फचारो फेंक देब, खाबो न करब। तोरे लाज ही नाहीं लागत है, बुढ़ाई लाग बा बुखार, हमरे रच के मांगत आई, हला अपन अचार सचार खाए ही दुनू जनी। बूढ़े, ए बूढ़े। का बुढ़ऊ के चिल्लात ह, सोवत आफत के है। केस बहुत थकी, जैसे सोवत हो लागत, बहुत थकी हो की हो। का करी, मार कुल पिरात, पेट दर्द करत, गोड़ ओड़ पिरात, का करी? जाके दवाई ले ले। दवाई लेत ही आराम नाहीं होत बा। तो इतना सजी रहो, कतौ नजरियान होबू। अब पता नाहीं का भव, ले चलो नजर उजर झरावा। नजर झराए त का सजत हू? गवहिया के बोलाए देता फोन लगाए के। तो डॉक्टर अहन? हाँ, बोलाए दे, का जानी देखई, देख ली, नहीं आराम हो जाई। हाँ, आवत है ना, गजब ठीक हो जात हू। हाँ। रहिए, हम फोन के बोलवाए थे। ये आराम करा, हम बोलवाते, फोन चलते कहीं बोलाए दे। ठीक बा। माई पा लागी, हे माई। का बा? तबीयत खराब का? आइ गयो बिटिया? हाँ, आइ गए। तबीयत खराब बहुत बा, पेट पिरात बाटे, गोड़ ओड़ पिरात बाटे। जा तू खाना वाना बनाऊ तू, आज हम वहीं चलत ही बतलाए रच के। अरे दवाई सवाई ना ले पाओ बाबू? दवाई लेता ही कुछ आराम ना है, बाबू ही कतौ होइहैं तोहार। चला ठीक है, हम जाता ही बनाई थे। चला जा बनावा तो, बैठे वहीं बतलाई जाए। बतलाइन बदे ज्यादा परेशान रहत हूँ। आए इतना दिन पे मिले हन, का करी बतलाई ने। का भा अम्मा, तोहरे इतना अर्जेंट काहे बोलवाऊ है? अम्मा, अम्मा जिन क्या, हम अम्मी बनई वाली हई। ई काव कहत हऊ अम्मा? ई काव नाहीं, हम अम्मी बनई वाली, तू पापा बनई वाला हा। अब का होए? अब का होए, लई चला, चला, हमका भगाए लई चला। कहाँ भगाए ले चली तोहका? बुढ़ऊ कहाँ जइहैं? बुढ़ऊ जाई भाड़ में, आवा चली मऊ तू भाग चली कतऊ। हे भगवान, अब काव बताई हम, हम तो बड़ा दुविधा में फंसे। अब काव करी, हम कतऊ मुँह देखावे लायक ना यही। अब का करा जाई? हमरे ना समझ में आवत बाटे, इहे बुढ़ऊ भाई सुने पाइहे त जिए देइहे, एक तहार बेटउआ जवान बाटे, उहो न जिए दे। हाँ, जिए त न दे, काव कई जाई अब, कौनो तहार बिटिया अलगहै न जिए दे हम्मे। तब कौनो जुगाड़ बतावा। कवन जुगाड़ बताई, हमरे समझ से बाहर बाटे है। जानता हो, एक काम करा, बुढ़ऊ बताई दे। अच्छा, चला ठीक बा, बोलाई बताई दे। हाँ, बताई दे, और का जानत नहीं सही रहे। चला ठीक बा। घर एक बात घरे में रह जाए, नहीं बिना मतलब बवाल के का मतलब बा? सही कहत ह गवहिए। हाँ, जा उनका बतावा, नहीं तो बुलवावा। चला ठीक बा, जात ही बा, पठाई थे बुढ़ऊ के। हाँ। का बुढ़ऊ? ठीक तो बा। अरे तोरे मलकिन के आए रही हमरे खियाँ अचार उचार खाए। अचार खाई गई रही? हाँ। मन कहत हो चली गई खाई। अरे नाही बुढ़ऊ। हाँ। हमें तो लागत बाटे कुछ गड़बड़ बाटे। का गड़बड़ बुढ़ाई दे, कौन गड़बड़ होए? नारी ओरी चेक कई गई उनका। उनकर हम हाथ पकड़े, नारी देखे उनके लड़के होवइये बूढ़ तोरे। तो हाँ, सब दूरबीन भई हउ का, कैसे नारी के देख लेत हउ। हम जेका देखे तो ओका सही बात रहत है। हाँ। और गलत का? ना निकरे गलत बुढ़ऊ। ना निकरत हमार बात। ऐसन होई ना सक, हम तो पाही पर जैसन कैसन होई है। नाई जा देखा भे चेक किए बताइए बूढ़ा तोरे खुदे बताइए। का भौजी, तू से का करे आई हत गऊ? अरे तोरे माई के लड़के होवइए बाटे, अचार में रखिए गए रहिन खाए। कहो बाबू। हमका का पता, हम तो पाही पर रही थे। अरे ई हम का सुनत है बाबू? का सुनता है का, उनसे पूछे के परे। तू फिर झूठ बोलते, फालतू ही झूठ जिन बोल, ठीक है? चली जा, जाओ। बोले, जेकर हाथ देखी, जेकर नाई पकड़े, ओकर सही बात रहत है, ओकर गलत नाई निकलत है। हाँ, हाँ, तू जनता ही अंतर्यामी यहू। और का? हाँ, झूठे बताओ दिन बाबू इन्हन। डॉक्टर भाई यही। अरे बूढ़ा, ये पूछे। कहा तहीं बुढ़ऊ? ये सब कहा तहीं, हमरे हियाँ अचार मांगे गए, इनके लड़के हुवइए बा, का सही है क्या? हाँ, सही है। वो देखा, हम झूठे कहत है। काउ करी अब? किस काउ करी? हमार दमाद के साथे बियाह कइ दे, हम जाई, चली जाई। अच्छा, वह तबई वही में पकड़े रहा, वो पकड़ान रहत गया तो कहत गया, वो नीचे सोवरन खड़ी, हम ऊपर सोई रहे, गोड़वारी मुड़वारी बतावत रहू। अब हम कुछ जानित नाई, बड़ी बेइज्जती होए, अब हम जाब दमाद के साथे। तो जा। उनका देखा, मारी डालब जान से, ये ध्यान दे रही हो। अब जवन केहन केहन लइके जाए, ये हम तो न रखब नहीं है। जवन उनका ही पठाई दे, जाए उनके साथे। जवन नहीं पसंद ना, जा वहीं रहा, हम अकेले रह लेब। माई तो शर्म नहीं ले। बुढ़ाई दे या ना वो। अब का करी, सोई रहेगा, दमादवा सोई गए, वहीं लगत का करी? जात ही अब हम। तो जा, उनके साथे रहा, लेके जा उनका, हमें ये काम ना है ने। अब हम से भेजात ही। हाँ, जा, जा, पूरा गाँव हल्ला करत जाऊ। बाबू, अब तो अपन नकिये कट गया है। नकिये कट गया, फिर जुड़वा ली अस्पताल में, तोहार माई खराब निके, हम का करी? डुप्लीकेट ज्यादा दिन नहीं चला, जानता है बाबू, हमार शादी बियाह ना होए अब। होए शादी बियाह, बहुत जने परन, बहुत जने माई भाग रहा थी, उस करा दिया जाए। चला ठीक है बाबू। हाँ, जा चुम्मार के अपन काम करा, जौन किहिन किहिन जाए अपन भोगइ रहे लेके दमादे के। एक मिली दमादे के लेके भाग गए, सब दमादे के साथे रहे के तैयार रहिन। बहिनी चला, आओ चली, पूरा गाँव में हल्ला कर जाए। हाँ, चला बहिनी, चला, बतावा जाए, ऐसे ऐसे ये करम करे हैं। चला, हम तो चलते पहले नैहरे फोन लगाई, बताई। चलते हम गाँव में हल्ला कइ देबे, बूढ़े ऐसन करम बूढ़ा करे हैं, हम तो दुनिया में अबे कभो देखे ना रे बूढ़ा के ऐसन। हाँ, जवन कहत ये बतावा, अबे बुढ़ऊ से गए कहे लागत, बुढ़ऊ मनबो ना करेन है, आखिर में देखा बूढ़ा आई बताई दी। हाँ, बूढ़ आई बताई। बतावे। चला फोन उनका ही कमे से बताई जाए, नैहरे सत का फोन लगाई बताई जाए, बूढ़ा का लड़के वहीं दमादे के। हाँ, चला दीदी, चला बतावा जाए सबसे। चला। चला गवहिया मऊ, तू जहाँ मन कहे चल जाए। बताओ बुढ़ऊ से। हाँ, बुढ़ऊ से बताई देहे यही। चला चल जाए, का करबू अब? चला। जवन होए के रहा, होइन के। हाँ, का कही जाए? केस पापा, हमका बिना बताए नानी की चला आया? तो तू ससुर का चला आई है? अरे, हमरा वो मन करत रहा। घुमरी ज्यादा घूमे के मन कहत बाटे, ये जा घरे। अच्छा, नानी कहाँ लिया जाता है? इनका लिए हम भागत ही है। जाते हम अपनी मम्मी से बताओ देबे। जा मम्मी तोहरे घर में बताई दे, जा, जौन उखाड़े के उखाड़ लेंगे, ठीक बा? हाँ, जाते बताई दे। ई तो ससुरवा एकदम दलिद्दर पैदा भा बाटे है, ई और भुकवाए रहत है हम्मे। आए चलता मऊ तू चल जाए, बिटिया सुने त काऊ कहे। अब काऊ कहिए, जब भाग चलबू तब काऊ कहिए, रोइहे गइहे, अपन मजा करिहे। आवा चली, चला, चल जब बुढ़ऊ कह देन तब कौन दिक्कत बाबा? चला।